अरे, ज्यादा नौटंकी होत बा। का नाटक ज्यादा होत बा? नौटंकी तोरा ढेर बा। हाँ, ढेर हमरे बाटे। पकड़ा बा। भैया। तू तो भगवान बरसा ना, ना गर्मी, एकदम बरस देते, नहीं खेत ओत भर जात, का बताई कुल बड़ी। अरे, पूरा धान तो जर गए। और ये सारे दू जने हैं घरे, इनके सबका पहिले चाही। बंटवारा कहीं कइ ले, यहू में ना बाटे पानी। कैसे भरी भगवान हो ना बरसत। चला भियान देखी त अगर मिल जाए पानी, लाइटियो तो ना रहत, कहाँ से पानी भरी खेत हम। रोज सार लाइटियो काटे रहत। चला घरे चली, मैटर सीरियस होइए लागत बा। रोज कहिए सारे बंटवारा कैला, धान त जरिए का बंटवारा कैली। आज अब बताई थी जा, यही लागन घरे चलती, फैसला होई है आज। बतावा, 4 महीना ना बन के सबका मुंबई से आया, हम ही से अंग्रेजी पेले लागन, मैं मुंबई से आया हूँ, मैं खेत में काम करूँगा, खेत में ना काम करिए सारे में। और खाए के पहिले चाही गरमे गरम। का हो, गेहूं बेचबा? का राजू गेहूं बेचब? धान खुदे जरी तुहूं आए के बकवास पेले, चला जाए से, गुस्सा ना लगवावा। थोड़े देख के बोलत। सारेन सब तो मजा लेते हैं, तो बनियो उनियो हमार मजा लेते हैं। इन्ने दुई भाई ना 4 दिन से का मुंबई रहे लागन, अपने पूरा नेता हो गए हैं। आज सारेन बताई थे, हमरे गुस्सा लाग एकदम। साइकिल ओके लिए खड़ा करे, साइकिल खड़ा करे हैं। हमें बताई थे आज, हमरो गुस्सा लाग बा। बारिश उरिश होत ना बा, खेत जरियात बा। एक जने मुंबई से आए न, पूरा एकदम नेता भए हैं। का भगवान, अरे मालिक बरसतन राजू, आधा खेत जर गया, आधा उहे बचा बा। भगवान बरसतन मालिक। भगवान न बरसिहैं चाचा। यहाँ बेटा। अब है। जा। हमें मारे बरगो। भले, जा, देखी सारे तोहरो बापो 4 दिन से आके खटिया तोरत है मुंबई से। देखी का करिए, जा अब जौन करे कइ लियो ना, आज फैसला होइ जाए। पापा। का भा बेटवा? पापा, हमका चाचा बहुत मारे ना। काहे के मारेस हो? आय? काहे के मारेस सर? काहे के मारेस बतइबे, कुछ खाली रोइबे करबे? हमका मारे ना। का त कहत रहे जौन मारे? उनका भगवान बरसा, हमके न बरसिहैं चाचा। भगवान मर्जी, चाहे बरसे, चाहे का हुए न होए, ससुर जाए बाल्टी से डगलत पानी बहे भर ले खेते में, बड़का खेतवार बा। तब हमका चाचा मार देने की। कहाँ गए? बुला के लइके आओ जा अपने, जा। हमारे लड़कियों को भैया मार के जाते हैं। ए, रुक रे साइकिल। कहाँ राजू चौराहा से आवत अरे है? चौराहा नहीं लगे, फैसला होए। कहाँ तू मारे हमारे लड़कियों को? साइकिल खड़ी हाँ, तू फैसला कर ले, तोहरे सबके बहुत नाटक हो। साइकिल खड़ी कर। फैसला, का फैसला करबा? लड़कियों के? का दे? लड़कवा काहे मरवाया? पूछा काहे के मारे है? काहे के मारे हैं बताओ रे? काहे के मारे बताओ? काहे के मारे हैं? हम कहे भगवान। तू तो चला जावा मुंबई, इनसे पूछा कितना नाटक है सब पेलत है। कौन नाटक करत है बहन, छोट भरे के लड़के ही कौन नाटक करे हो? तू बतावे इतना बड़ा हो कि मार दिया छोट लड़के, हमरे सबसे निपटा दम हो। का तोसे निपटी? का है तोसे मार दइहे कथरी कह दी तोहका। तू बंटवारा कर, तू हम तोरे साथे न रह पाई। लड़के। अरे मार देहन तोरे लाल होइ गया बरे। ओहो ऐसे मारे के चाही? आय, ऐसे मारे के चाही? का भाई मार देत? जब बुला के लेके अपने चाचा के बुला के लेके आओ। No, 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 no. चाचा। हाँ। पापा बुलावत हैं। काहे? पता नहीं। मतलब तोरा सब कोई वो 4 दिन से कमाए का आए हन, काम नाहीं करत हन, कुल करे के पड़त बा, तो उनके बड़े नौटंकी आवत बा। चला, आवा, बुलावत है। चला। आवा। कहाँ गएन? आज सारे फैसला होए के रहे। आज ही भाई देख लिए। कहाँ गए रे बेटउआ? ए सीएमवा, अबे। चलो पापा बुलाओ तो। चला देख ले तोहरे पापा के 4 दिन से कमाए का है। पापा, बहुत पिरात बाटे। का भाई? बहुत पिरात मारे हैं। मारे हैं? हाँ। का बताई? कहाँ का बुलाया है? ओहो, बतावा, इच्छा मार दे, तू कहाँ रहा? बतावा, इच्छा मार दे, लड़किया के देखा थे, मुँह लाल हो गयो का। आज सारे फैसला होए के रहे, उनका बुलवावा और सारे पहले जमीन नपवावा, बुलवा के लेके आवा उनका। एक तो 4 दिन भर कमाए आए। अरे हाँ, अच्छा बतावा, कमाए के आए तो हम 2-3 दिन सोचता ना। तो का गइयो भैंसिया सरियो ना साफ कर सकते हैं? अरे साफ करब, लेकिन अब जब कहिया करबे? का हफ्ता बहन देखत है, गोर ओर के है एकदम, अब ऐसे काम हम करवाए देबे, घामे में करिया होइ जाई। अरे खूब गोर यह है। बतावत है, तू अपने वाली सब बुलवावा, भैया के बुलवावा, हिला गया सारे बिना फैसला, लड़किया के हमारे मार दे। बैठ जाए यार। जा साहब, बुला के लेके आओ। बुला के लेके आओ आज उनका। ठीक हो जाते। रुक जा, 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 रुक जा, रुक जा। हमारे पापा बुलाते हैं। पहले चला फोन ले दबावा। रहा दे, साँझी फोन। नाही, लग दे चला। दवाई लाओ, धारे में के खेते में। हम कहा थी लग दे चला, बाबा बुलावत हैं, बस। चला। चला। हम नाटक करे हैं, धरो। चला, खड़ी करा वकील। इतना तेज मारे हैं, पिरात बाटे। बताओ, सारे लड़के के मारे चाहिए हो। आ गया बाबा। कहो, काहे के मारे हमरे लड़कियों के भैया? लड़कियों का गलती को ना देखबे। का भाई? का भाई पूछे ऐसे? का कहत रहे बे इनका? खड़ा हो, बोल, का बात रही? इनकन भगवान बरसा, हमके बरसा जी। तेज मार देन, गलवा लाल होई है। हाँ, हाँ, देखत है गलवा तोर लाल होई है। कहो भाई, ऐसे मारे के चाही राजू, तोहरे कुछ बुद्धि उद्धि बा कि नाय? घरे एकरे मतलब कहि देही ना, का कोई इज्जत खिसा जाए खेती कइ लेत है, एकरे मतलब जिन समझा हम पाला पार कइ ले है। जे कमात बहरवा उसे पूछा, ऐसे मारे के चाही? हमें तू घरे बेड लगाए है ना, हम सोवत है रात दिन। देख ला भैया, देख ला, तू है बगलिया, कैसे चिल्लात बा, देख ला। ऐसे चिल्ला के चाही, ऐसे चले? बहरवा कमात है, कमाए के आवत है, कमाए के जब आई बहरवा से, एक आध हफ्ता, एक महीने में बैठ के हम खाब, सोचताब ना। हाँ, सोचता लवा दा। धाने में कीड़ा लागत है, दवाई लगा। कहो राजू भाई ने परसों ये 5000 रुपया का को ये देहे, इतना हाली खत्म। और खेतवा बैठवा रहे, ओकर पैसे वकील। अरे राजू, खेतवा बैठवा, कई मनई करे रहे हैं, 1 बीघा खेत में कई मनई लगी है, तीन चार मनई बैठवाई देबे। बात खत्म करा, तू अब बंटवारा कर जौन भाई। हाँ, यही लागे होई राजू बंटवारा। का ये बोली है? हाँ, हम बोली, तोरे सोन खुद शांत हो रहा तब ना हम बोली। इनका दे दे एक साल, देख ले। अब कुछ ना हो सकत, फटाफट जमीन नपवाओ, नहीं तो आज सारे के यहाँ ना एकदम लोटत की जइहैं। बैठ, का बस सारे हरदम रोवत है, बताओ। कहो भैया, ऐसे चले? ना कुछ चले ना, हम तो कहते तुरंत कहते ही तो से जब हम मारे हैं पिरात बा। अरे हमहू जानत है पिरात बा, अबे हमहू मारब उनका पिरात बा। मार देहन लड़के के हमरे देखत है। या एकर मार देहन एकदम, हम कहत ही बतावा, एकर कान वान बहिर होई गए बा, मारे टेढ़ होई गए बा एकर कान वान, ऐसे मारे के चाही भैया? जवन बात तवन बंटवारा करा। जब हमहू दोनों जनी, तीनों जनी यही बोलत है, तीनों भैया, तब काहे बीच में तब बोलत है, कहे चुप हो जा, अब मारा, एक हाथ सही हो जाए। बताइबे कुछ? का तू करे चाहत है? का कहे चाहत है? डायरेक्ट बोलबे। का तू मुड़वा नीचवा काहे बैठा है? का करी भैया, हमरे कुछ समझ नहीं जवन बचावा जा देख। सब पे झगड़ा। जा तोरे कुछ समझ में ना आइबे करे, हम जानत हई। तोरे कहियो कुछ समझ में ना आए बा। ये बड़ा भाई हैं, बड़ा भाई हैं, इतना सहूलियत से रहत हैं, फोन पताका करत जब से गए, आज 4-5 महीने हो गए, उनकर एक दाए। 4-5 महीने से पैसा दिया, का फोन करी? जब फोन करबा, हाँ, हेलो, भैया, पैसा दे दे, पैसा देबा, खेतवा के संभारे? हाँ, के संभारे? हम बरदा ही अकेले अरे राजू, कितना हम ना खटवाई। आज अलगे होई है। हाँ, होई जा बल्कि, लेकिन बताओ का भाई है? गाय 10 लीटर दूध दे दे, 5 लीटर दे नहीं पहुँचाइए, और 5 लीटर अपना लाओ, जलेबी बैठी जाए खाने खाइए। हाँ। हमसे गोबर बहवावत हैं। अरे, मैं देखा था हमरे भैया एकदम हड्डी हड्डी दिखाए लाग बा। ओहो, ऐसे करे के चाही तो का? हाँ बेटा, शाबाश, मार ले डिंग जितना, अब तो बाप मिले भाई। जा, ऐसे लेकिन हमार लड़कवा ना रहा, लेकिन मारे एकदम एका खटाक एकदम मारे हैं, कहो ए, बतावा, ऐसे करे चाही? तोरे सोन राजू मेहरारू ज्यादा बेकार है, जवन कुछ करे को फैसला कइल भाई, हमरे बस के ना रोज के कच कच। कहो तू नहीं हिस्सा लेबे। अरे का भैया सही कहत है, या हिस्सा ना लेंगे भैया, सही कहत है। अरे हिस्सा ले तो का मतलब भाई, झगड़ा हमरे बस के ना बा। झगड़ा देखा, साथे ही बैठा रहा, यार वार अब ज्यादा बोलबा त अब दोनों जनी पटक मारे, दहिया होइए कथरी। अच्छा, इतना सहूलियत मतलब हम सहूलियत से हम कहा थे, हम दहिया कथरी करबे। जे कमात इतना बड़ा तोहरा औकात बा। जे 12 घंटा का कुछ जात कंपनी में ड्यूटी करत बा, 12 घंटा ड्यूटी करत है, हमसे पूछा का होत बाटे? हाँ। ई गोबर फेंक के एक पलर आराम से एक थरिया भात पावत है, खाए के मार सोवत है। इनके अलगे कह दा, ठीक बा, सब अलगे अलगे रहे, अपन अपन सब देखे, चाहे जे चाहे जौन करे, उसे हमसे ना मतलब बा, हम आयन से अलगे रहा, बस हम कुछ ना जाने। हाँ, वो होई अलगे रहे। चला, ठीक बा, अलगे होई जाए, हाँ। फैसला होई रहे। चल सर, साइकिल लेके, एक एक सामान लेके, चल, साइकिल लेके आ जा। जाते एक एक सामान लेके आई। हाँ, चला, ठीक बाटे, साइकिल बाटे, ठीक। साइकिल वाइकिल कुल आज। आ जाओ, सारे कुल बंटवारा पापा डलवा में ताला मारे हैं। हाँ, ताला मारे हैं। हाँ। अच्छा, ओ भैया, ओमे ताला मारे हन हो। का भाई, कौन दिक्कत बा? वहीं खड़ी होए। अरे खड़ी होए मानते हुए, लेकिन उन्हें बंटवारा होए। अरे तो का आरी लाए काट दिया एक एक ठे। ओहो, ताला मार के रखे हैं। हाँ, तो जाए दे, अच्छा, दूसरा सामान लेके आओ। ठीक बा। जा। लेके आओ। आज बंटवारा होई के रे, पंखा संखा कुल आज। आज बंटवारा होई के रे, आगा दिखाई दे। कुल बंटवारा हो यार। भैया, तोरे सोन अपने में फैसला कइले, जवन जेकर जवन लेख हो लइले, हमरे बस के नाई ना। अरे चला ठीक बा। आइकिल साइकिल कुल निकरवाइ लिहन है। हाँ, कुल निकर के बा। अल्टी बल्टी अंखा पंखा कुल आइ गए बा। हाँ। अब जैसे मतलब इतना तक कुल होइए भैया को, गैया और भैंसिया बहिन बची है। दुइये तो बा उ। हाँ। ऐसन करा ना, एक ठे तू चाहे गाय ले ले, चाहे भैंस ले ले, दुनो जनी बंटवारा कइल भाई। हम कुछ ना चाही। नाही, हम केस ना जवान चाही। बा। अरे राजू, तू तो भाई है, ये अरे केस कहा राजू, हम सार साफ करत करत थक गई, गोबर बहावत बहावत बाहर पाक गए भाई, हमरे बस के नाइन, हम ओकर जियाई खियाई। हाँ, चला ठीक, लेकिन बंटवा सकत है। का अब ओमे से आरी लगाई काटब का? नाही लेबे न तू? नाही, हमें कुछ ना कुछ चाही, ना कुछ चाही? ना चाही। चाहे तू रख ले, चाहे वो रख ले। नाही, खाना से मतलब बा। ई नाटक ना है। हाँ। हाँ, नाही भैया, ई नाटक नहीं चले। चला, एको बंटवावा। किस नाटक भैया? और का? नाटक। तू हम जान, तू हमरी ओर होइया है। अच्छा। एक बाल्टी में कपड़ा भे है ना, का बाद में लेत, हमारे ये हो, हमें लेके आ रहे। हाँ, घर है लिंटर, काम करे। चालाक बनत हैं भाई, हम तो का चालाक बनी थे? हैं? चालाक ना बनते राजू। का चालाक? तनी तनी भाई, सब ले बता दे, नाटक ना, भाई, सिम ना हो चाही। का भाई, भैया, सुन ले तू पहले। भाई, सवार है के? भाई, से ना छोड़, काहे ना नाटक ना छोड़, राजू? यारी चला पहले। कहाँ? भाई, बंटवारा ना, भाई, भाई, का? अब आ गया 2 दिन मुंबई जब बड़का भैया कह दे हैं। भैया का कहीं, भैया कुछ उनके दिमाग है ना, गोबर बहाव, उनके दिमाग गोबर हो गया। अच्छा, गोबर हो गया, आज गोबर हो गया, उन्हीं बदौलत भाई सौर गाय बनी बा, नहीं बनी ना हो। तोरे बदौलत का बनी बा? आय? का बनल तोरे हमरे बदौलत? खेत बनिए, देखत है, इतना घर बनवाए दे, कहते हमरे, तोरे बदौलत का बनिए? हाँ, बस किस का? तोरे बदौलत कुल बना बा। का तू छियरन जान बैठा है? कुछ तू बोल, बोल बा। तू कुछ बोलबे रे? अरे तू कुछ बोलबे? ये सारे जाते झगड़ा भाव घरे में। जब वो का कहा जाती भाई और क्या जाती? राजू इतना बड़ा होई, तू खुद होई, बतावा, छोट लड़के के मार दिया, सार के एकर कान बाहिर होई गया। सारे का करे चक्कर चले, में हरी खड़ा होता है, तुरंत भाई कुल नाटक भाई। हाँ, बतावा। हाँ, बतावा। जब ई हम्मे कहत बा अपने में रखे के, भैंसिया दे दे ने, हमहू दुनो जनी एक्के में तो रहा। भैया सही कहत है तू। हाँ, लइया भैंस, तोर सब भैंस लइया, हम दुई कमरा लेब। आय? उ दुनो कमरा। ये कैसे दुई कमरा ले लेबे? तो का अगर भैंसिया लेबा? जब कुल हम करे हई, लाए हम अपने 5000 खरीद के लाए जब बच्चा रहा। 5000 तू खरीद के लाए रहे है, हाँ। पैसवा हम 15-15 हजार गिन के देहे रहे। ये भैया हैं पूछ ले, गोबर बहात बहात, ओहो। वो है ये। हाँ। भैंस और गाय बेराम रहे। और का? चला फोन ठीक बा। लगाई यात्रा, मोबाइल स्विच ऑफ वो बिल मारत है। देख रहा है, हाँ? जा मुंबई जा, स्विच ऑफ रहा मोबाइल, बताओ। मुंबई जा, हाँ, पिलाई कर, वही लागे फैसला कर ले। हाँ, चला फैसला करा, ठीक, तू भैंस लेबा, हम गाय लेब, ठीक है? चला। ओ गैया, हाँ। कहाँ है? हाँ, टिल्लू हम उखाड़ब, टिल्लू हम लेब। अब उखाड़ा, उखाड़ डाला बा टिल्लू से। जितने, ए, कहाँ, कहाँ? ऐसे कैसे उखाड़ लेबा? चल। ऐसे कैसे उखाड़ लेबा? ऐसे कैसे उखाड़ लेबा? टिल्लू तोहार है? हाँ, टिल्लू हम लगवा है। का हम मार के लेब? टिल्लू तू लगा है ना, नलका हमार है। हम यहाँ ई लागल अपन टिल्लू निकाल में से। नहीं, टिल्लू ना निखारी है, टिल्लू हम ही लगवा है। हाँ। ओकर बिल रखा बा। चला। ये जिन कहा। ए, ऐसन करा, नलका सामूहिक रहे, सब पिए खाए पानी हमें। हाँ, तो तू तो सामूहिक रहबे करबा, हम जानत ही। हाँ, सही ना कहतन भैया। हाँ। ये बतिया कहे बुरत बहुत तेज गरम होते हैं भैया, देख लइहे। इनका समझाए को, तू इतना बड़ा, हम तोहार दिमाग ना जान पा, तू राजू हमरे लड़के के मार दिया, पेल को अगर कान बाहिर कइ दे है। तोहरे लड़के गलती ना बा? आय? तोहरे लड़के गलती ना बा? का गलती बा? मोटर बंटवावे चलन बड़का है मोटर। शांत रहा, का शांत रही भैया, एकदम फाइनल कइ दे बस, हम शांत रहा। मोटर चला ठीक है, तोहार मोटर है ना, हमार नलका है। चला आओ घरे में बंटवारा हो। घरे में का बंटवारा करे? और जौन कहा उहे लेबा, अपने मन से ना बेराइबा कम। अपने मन से ना ले बस, जब हमरे बड़का भैया हमें बर्बाद कर, हम का करी और? बर्बाद का तो का एकदम मार दे देंगे, कथरी होई है तोहार। खटिया ही हमार है। यस। हाँ। खटिया ही हमार है। खटिया। हाँ। लई जा। और खटिया हमार होइए। हाँ। ठेला हमार होइए। हाँ। गाय हमार होइए। कैसे गाय और भाई दोनों हमार भाई है। देख लिए। हरदम बदला कर थे ने। मर्द वाली जबान बोला, एक जबान रहत। हम तो कसम करके चाहे यही तोहरे ओथा से का कमरा ही हमार रहे। नहीं है। ये हाँ, कैसे ले लेबे? बीचों बीच ले लेबे। चला ठीक, वो हमार मान ला। ये हमार रहे। हाँ। वो उनका रहे। ठीक। बीच में जाइए तो हम रही, लफड़ा जिन करे। हाँ, बस ठीक, हाँ, सही है। चला, मशीन, कोरैया मशीन हमार रहे। कहो, अच्छा, हम के बाला? हाँ। या बाला देबा? हाँ? ए, हम खरीदे रहे। हाँ, खरीदे रहे, बाला देंगे। हाँ। अच्छा, चला, दोनों जन के, तीनों जन, बस। हाँ। चला, ठीक। हमारी कमरा है ना? हाँ, तो चला, ठीक। कमरा में जा रहा है। हाँ, ठीक। ठीक। ए, यहूँ तो सामान वैसे चोरवा के रखे हैं। कहाँ मेरे कवन बैग लाए के, मुंबई से लाए बैग, हमरे कमरा में ना धरा। ए, कहाँ रहे? अपने कमरा में धरा, अलगे हो गया। ओए, भैया मोबाइल बता रखे रहते, कहते हम मोबाइल भी फोड़ देन। ऐसे होए, ए, निकल गया, ऐसा ना होए। ओहो, तू अपने मने ऐसे चला जाते हैं। कमरवा लाई लियो, हमें सामानवा ना निकलवाई क्या? का थक गया, का थक गया? तू ही थकत है, हाँ, वैसा ही तू ही थकत है। मशीनिया निकाल, फोड़ डारब मशीन, तोड़ ताड़ डारब। बता दे तू। कमरा कहे बाटब है? हाँ, तो कमरा हम ले ही का, तू अपन सामान निकाला जल्दी। है तू? सामान निकाला अपन जल्दी। सामान, हाँ, अब हम अपन निकाल हाँ, तो निकाला जल्दी, जल्दी। हम अपन सामान लाइक धरब। ए, वो बस ना होए, यस ना। तब कैसे हो? नहीं यार, अब ये कहाँ पीछे चला जाबे? का हो? का मशीनिया सनिया खोलत है राजू? ओका मशीन निकाला जल्दी से। ओका जरा सा एकदम बिगड़ के मिस्त्री बोलो, इतना टाइम ना 5000 बाटे। रुपया लेत है। हाँ, ठीक, 5000 ले। अरे, ज्यादा नौटंकी होत बा। का नाटक ज्यादा होत बा? नौटंकी तोरा ढेर बा। हाँ, ढेर हमरे बाटे। पकड़ा बा। अगर ये तू हमरे भैया के अगर हाथ और अंगुरी दिखाई देबा, तोड़ देबा तुरंते। हाँ, हाँ। तुरंते तोड़ब। हाँ। हाँ, ला। शाबाश बेटा, मार। सारे तोहरे जाति, हमरे तीन भाई अलग भाई, तोहका सारे। का होता है, हाथ दिखावा, हाँ? का हाथ दिखावा? का? बाहर निकल। का बाहर निकल? बाहर निकल, बाहर निकल। कहाँ? अरे। अरे, जब ओकर लेके आइबा, मारे। का तू इधर चल। का पकड़बा, का पकड़बा? निकल घरे में से। निकरबे ना? निकरबे ना? नाही, ना निकरब। कहाँ से निकल गया? ना निकरब। डेरा आई गए? हाँ। ये तो डर पकना की। निसार, निकरबे कि नहीं? कुछ ना कर भैया, मार डारा। मार। का सारे जैसे खोले तुरंते मारा। बतावा थे।